अगर सरकार ई नियमो निकाले बा साहब, अगर न जात तीन चार जने, तो दुइ तीन गाड़ी ले जाए पर पेट्रोल कहाँ से बचे? आप बताओ पहले। अरे तो हम बोल रहे हैं, अकेले जा सकते थे। तो साहब घरे लाई थोड़ी पिए, मेहरारू मारे तो। सुनो, तो हम तुम्हारे मेहरारू का ठेका लिए हैं का बे? हैं? अरे शर्म करा, तोहार भाई दारू पियत रहने। ऐसा बतावत है जैसे कौनो बहुत बढ़िया काम करत रहने। अरे उ ना पियत रहा, अरे बगल सब बैठ के पियत रहे, उ बैठा रहा उ। हाँ, पब्लिक प्लेस में पिए तो ये होए, ओमा जल्दी छुटबो न करी। ओए होए, रोक, रोक, रोक। चल, फोटो खिंचाओ। साहब के था बिना? अरे, तुम्हारा चालान होगा। साहब, चालान काहे होए? हेलमेट काहे नहीं लगाए हो? साहब, हेलमेट तो आपो ना लगाए हो। हम काहे लगाए भाई, हम तो खड़े हैं। ऐसा बात करता साहब, हम बहुत खड़ा ही का, हम मुड़ के आवत ही। अरे, एकदम पागल वागल हो का यार तुम, हैं? नहीं साहब, एकदम सरेख ही हम। गाड़ी चला रहे हो ना, गाड़ी से आए यहाँ पे। अरे साहेब, तो गाड़ी साहब का पैदल आया तू इतनी दूर? अरे हमको तो यार कोई छोड़ के गया है ना यहाँ पे। अरे साहब, तो नहीं पकड़ा के बैठा लेतन, का करे, छोड़ दे हैं। अबे यार, काहे को यार दिमाग पागल कर रहे हो यार? ओ यार, हमारे डिपार्ट का आदमी था। अच्छा, ई डिपार्ट का हो साहब, जान ला, हमहू तोहरे डिपार्ट के ही। अबे साले, एकदम बौझकई पैदा हुए हो का यार तुम, हैं? दिमाग खराब करके रखे हो। अरे चलो छोड़ो, हेलमेट को छोड़ो, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। साहब, पहले आप आपे लाइसेंस दिखावें। अरे हम काहे दिखाएं यार अपना लाइसेंस तुमको? हाँ, तो हम काहे तोहका दिखाई आपे लाइसेंस? अबे यार, हम अधिकारी हैं। अरे तो का बा साहब, हम अधिकारी है। कौन सा अधिकारी है बे? साहब, रोडे के। रोड के? हाँ, गाड़ी चलावत है ना भाई। हाँ, तो गाड़ी चला रहे हो तो ये गाड़ी जो है रोड पे चल रही है ना, तो परिवहन विभाग जो है ना, इसका जो है वो क्या मालिक है। हाँ। हाँ, तो हम लोगों को आदेश मिला है चालान काटने का, ठीक है? तुम ऐसे नहीं मानोगे। अरे साहब, चालान उलान ना काटे, हम बता देता ही। काहे को? का अगर चालान कट जाए, जौन आटे कैसे जुड़े? ओ यार, तुम तो यार दिमाग की दही कर दिए हो यार। कै रुपया किलो? अरे क्या? दही, दही, दही। अबे साले, हम क्या बताएं? अरे हमारा दिमाग पंचर कर दिए हो यार तुम। साहब, आगे दुकान है, 5 रुपये के सुलेशन लगा के बना देंगे। एक काम कर यार, यहाँ से निकल, निकल, चल। साले पागल, हमें लगता है तू पागल खानदान से। चलो जाओ, फोटो खींच लिए हैं, कोई बात नहीं, जाओ, बस तुम्हारा काम हो जाएगा। ए भाई, ए, रुको, रुको, रुको। चेकिंग लाग गया यार। लाग आए तो बाटन, लेकिन तू काहे डरात है यार, बैठा यार। नाही भाई, हम ना जाब भाई, बहुत साटत हन पुलिस वाले। अरे हम आई ना, हमका ना जानता तू? हमार गाड़ी या हम आई, तब तू डराता पीछे बैठा। कतौ तोप हो गया है का तू? अरे यार भैया, सरकार नियम निकाले बा, पेट्रोल बचावा, चाहे तीन जने जाए, चाहे चार जने जाए गाड़ी पर, पुलिस वाले कतौ ना रोकत हन। सही आई बा। और का, तू न्यूज ना देख रहा है? नाही। बोले, इनका कुछ पता नहीं। बैठा यार, तबे तो हम वो बिंदास चलते तीन जने, हेलमेट सेलमेट ना ली नहीं। चलो। बैठा। एक काम करो, उसको छोड़ दो, जाने दो। अरे हो गया, गांजा सांजा कहीं पिया होगा। ओए, रोको, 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 रोको। ओए! गाड़ी रोक दो। अरे साहब, हेलो, हेलो, साहब, साहब, साहब। अरे ड्राइवरी करता है क्या है? मार डालेगा आदमी को। साहब, देख ला, पकड़ ला, ब्रेक टूट गया, मार ना। चल पीछे कर, पीछे कर, कर। और साहब के सामने रोका था। साले, तीन लोग बैठे हो, कम से कम गाड़ी की तो इज्जत कर लिए होते। ये भी सोच रहे होगे कि हमारे ऊपर तीन तीन लोग चढ़ लिए हैं। साहब, पहले मैं बात सुना। सरकार का कहे बा, याद है कुछ? क्या कही है सरकार? सरकार कहे बा, पेट्रोल बचावा। जहाँ दुई गाड़ी के काम आए, वहाँ एक गाड़ी से काम करा, एक गाड़ी घरे खड़ी कर दिया, ते बिना तीन सवारी जात है। कौन सा काम करने जा रहे थे? साहब, जाते ठेका पे। ठेका पे? हैं? ठेका पे जा रहे हो? अभी यही शुभ काम करने जा रहे हो और तुम देखने में सीधे साधे लग रहे हो, जा रहे हो इनके साथ दारू पीने। ना साहब, ये नहीं सब जाता, हम जा रहे चखना खरीदे बस। साहब, आप सरकार से बड़ा ना है, ठीक है ना? आप सरकार के नौकरे हैं। क्या बोले? क्या बोला? सरकार के नौकर। हम सरकार के नौकर हैं कि पब्लिक के नौकर हैं बे? हैं? बता। साहब, मारा जिन, ठीक है ना, कुल देखा था न्यूज में फैली आई बात कि पेट्रोल बचावा, पेट्रोल कम मिलता है। हाँ। विदेश से पेट्रोल नहीं आ पाता है। यही काम एक लोग भी कर सकते थे। इन दोनों को छोड़ देते, अपना ठेका पे जाते, जितना लेना था लेके आते, पीटे खाते। साहब, हम कहत रहे इनका, हमका जिन लिया चला। एक तो हेलमेट नहीं लगाए हो, गाड़ी खटारा लिए हो, रोकने पे रुक नहीं रही है, कहीं पे एक्सीडेंट कर दोगे तो क्या होगा? साहब, अपने से पकड़ के खींचे, टूट के ब्रेक ना लग। ये हमारे खींचने टूटी है, झूठ बोलोगे? हाँ साहब। चालान कटेगा, ठीक है? चालान कटे साहब। सरकार ये बताइए, पेट्रोल बचाइए, तो ये नहीं आदेश दी है कि जो है चार चार लोगों को जाने दो, तीन तीन लोगों को जाने दो। हम लोगों को बोलती है चालान काट के भेजो। लेकिन अगर सरकार ई नियमों निकाले बा साहब, अगर न जात तीन चार जने, तो फिर दुइ तीन गाड़ी ले जाए पर पेट्रोल कहाँ से बचे, आप बताओ पहले। अरे तो हम बोल रहे हैं अकेले जा सकते थे। तो साहब घरे लाई थोड़ी पिए, मेहरारू मारे तो। अरे तो हम तुम्हारे मेहरारू का ठेका लिए हैं का बे? हैं? तो आप जाते हो, हम सब वहीं अपन लहा लुहा के लौट जाओ। हाँ, लहा लुहा के लौट आओगे, दारू पी के गाड़ी चलाओगे? अभी तुमको बताता हूँ। नहीं साहब, पैदल आओ, एक बात साहब, पैदल आओ। साले तुम लोग ऐसे करते हो, दारू पी के किसी को ठोक देते हो, अगला बेचारा तो वहाँ हॉस्पिटल में पड़ा रहता है, तुम यहाँ दारू पी के मस्त रहते हो। लेकिन साहब, फोटो पहले नंबर डिलीट मार दें। काहे डिलीट मार दें, हैं? ना तो आपके ऊपर केस ठोक दे। अरे जाओ यार, केस वोस ऐसा हमारे ऊपर ठोकते रहते हैं बहुत लोग, बहुत जगह से हमारा ट्रांसफर हुआ है, बहुत जगह हम ऐसे आके चले जाते हैं, ठीक है, लेकिन अपना काम ईमानदारी से करते हैं। साहब, हम ईमानदारी से जाता है तीन जने। तुम काहे टटा रहे हो बे? ना, इनका का दे, चला जखनवा खरीदा हमका। अरे रुका रहा, मिले सब हुआँ। एक काम करो, तुम्हारा चालान लगभग लगभग, गाड़ी तो एकदम खत्म है, ये 15 साल से ओवर हो चुकी है। नहीं साहब, एक महीना बची है। अरे कहाँ से बची है? इसमें बता रहा है खत्म, तुम बता रहे हो एक महीना बची है। नहीं साहब, जुलाई की रही, अबे मई चलता है। ये बताओ, शादी में पाए थे का? हाँ साहब। हाँ, तो एक महीना पहले तुम्हारे ससुर जी जो है निकलवा के इसको खत्म कर दिए, एक महीना वो ओवर। लेकिन साहब, फिर एका हमरे ऊपर के चालान ना काटे, एका ससुर जी के ऊपर चालान काटे। अरे काहे ससुर जी के ऊपर काटेंगे भाई, गाड़ी तुम्हारे नाम है, ससुर जी के ऊपर काहे काटेंगे? तो काहे बिना एक महीना पुरान गाड़ी देने? देखो बकवास मत करो। साहब, बकवास बात अपने ससुर जी से पूछना। साहब, बकवास आप करता हूँ। ऐसे नहीं मानोगे, एक काम करो, चलो थाने, तीनों लोग चलो थाने। साहब, हम कुछ ना करें साहब। कहाँ कहाँ चल दिए भाई, कहाँ चल दिए? साहब, जाए दे, जाए दे। रोब दिखाओगे, हैं? रोब दिखाओगे? हाँ, ठीक है, हम आवत ही। हाँ, 5 मिनट लागे। लेकिन सरकार ओए, कहाँ, कहाँ, इधर आ, ए! साहब, आप तो दुइ जने ही, अब तो दिक्कत ना है। हाँ, तो फोटो तीन जने का हुआ है ना। कहाँ हुआ साहब फोटो? अरे, हमारे पास है भैया, फोटो है। तो ठीक है साहब, ऑनलाइन काट दिए, लेकिन हमका चाहिए, ठीक है ना? चाहिए। लेकिन जमा ना करब चालान। अरे, चाहे जमा करो, चाहे नहीं, जो हमारी वो है, वो कर दे रहे हैं बस, ठीक है? हाँ, तो हमरा हुआ है, केस ठोक दे। 30,000 का चालान कटेगा, 30,000 का। जाइए। 10,000 की गाड़ी है साहब, 30,000 चालान काटता है। एक काम कर दीजिए, खड़ी कर दीजिए, ले जा रहे थाने में, खड़ी कर दे, सर जाएगी वहीं पे ना यार, क्या दिक्कत हमें? नहीं साहब, ना खड़ी करब। क्या ऐसा बात करते हो, पीने के लिए जेब पे पैसा नहीं रहेगा। तीन तीन चार चार लोग चल लोगे, चंदा लगा के वहाँ जाओगे, जैसे दर्शन करने जा रहे हो। चलो निकलो यार। साहब, जब पेट्रोल ना मिलता है, कहा थे आपको बार बार ना, दुइ गाड़ी से जाए थे। कहाँ पेट्रोल नहीं मिल रहा है? कितना पेट्रोल चाहिए तुमको? कहाँ मिलता है? दुइ टंकी पे ना मिलता है हमरा। आप दूसरी टंकी पे जाना चाहिए था ना। तो 100 रुपये पेट्रोल डलाओ साहब, 100 रुपये हम खर्चा के पेट्रोल जाए डलावे। अरे तो एक तो बोतल में ना देता है कि दूसरा से मंगा ली। अरे तो काहे को 100 को डलाओगे, एक बार टंकी फुल कराओ, जाओ तो यही। फुल कराओ, पैसा आप देंगे साहब। काहे हम देंगे बे? दारू पीने के लिए पैसा है, टंकी फुल कराने के लिए नहीं है। अरे साहब, दारू की बात दूसरी है, थोड़ा टेंशन में पिया जाता। जाओ, जाओ, टेंशन होगी जब 30,000 पहुँचेगा मैं टेंशन में से ना, तब जाओ। हम आओ 50,000 आपके ऊपर ठोक। अरे जाओ यार, हमें धमकी मत दो, नहीं तो अभी ले चलेंगे। हाँ, नहीं, बता दे रहे हैं हम। हाँ। साहब, सरकार नियम निकाले है, बिना आपसे चरौरी करते ना, हम 300 ना चलिए। पहले सुनो, सरकार नियम निकाली है, सरकार ये नहीं बोली है कि आप लोग तीन तीन चार चार लोग जाइए, ठीक है? लेकिन साहब, पहले आप बात सुने। सरकार यो नियम निकाले बा, सुने हैं कि ना? कौन? कि बिजली बचावा, हाँ। गर्मी ज्यादा तेज है। हाँ, तो बिजली बचाओ तो क्या उसमें तुम लोग रात में कूलर एसी नहीं चलाते हो? ना साहब, हमारे पास बैटरी वाली बा ना, जौन चलानो ना कटत। हाँ। तब जब बिजली बरोबर आवत ना, ना, अपना चार्ज ना रही, अपने एका निकाले है। हाँ, चलो ठीक है, हमें पढ़ा रहे हो, जाओ, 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 तुम्हारी पढ़ाई को हम बहुत, बहुत दाद देते हैं, जाओ। साहब पढ़े थे ये। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? ले पनिया। अरे तो घर में और कुछ ना है का? अरे दिमाग से उतर गया हमरे, उ कहा था ये? हाँ। हमरे पापा फोन करे रहने। का बा, पैसा वैसा भाई देखा भाई ना दे मिले। पैसा वैसा ना मांगत बाटे। हमरे भैया पकड़ उठा बाटेन, जाओ नहीं छोड़ाए दे। मतलब यही बिना हम वर्दी पहने ही है? तोरे भैया पकड़ा गा, हाँ, तोरे जीजा पकड़ा गा, हम सबका छोड़ौते रही। अच्छा, ज्यादा ताना ना मारा, अबकी जा छोड़ा दे, अबकी बाद ना कहब। ना, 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 हम छोड़ावे ना जाब। ऊ साला आए दिन जहाँ देखा तहाँ ड्रामे करे रहत है, कतो ना कतो कुछ ना कुछ लंठाइन करे रहे। नाही, कुछ ना करे रहे, एक जगह बैठ के पियत खात रहे, बस आइस पुलिस तुरंत उठा लीस उनका। हाँ, तो ई कुछ ना करे रहे। अरे पिए खाए में कौन दिक्कत बिया? अरे शर्म करा, तोहार भाई दारू पियत रहने। ऐसा बतावत है जैसे कोनो बहुत बढ़िया काम करत रहने। अरे उ ना पियत रहा, अरे बगल सब बैठ के पियत रहे, उ बैठा रहा उ। हाँ, पब्लिक प्लेस में पिए तो ये होए, ओमा जल्दी छुटबो न करिए। जा छोड़ा दे अबकी। हम कहीं नहीं जाएंगे भाई, सीधी सी बात, बेइज्जती होती है। यही होगा तुम्हारा साला तो यार दारू पी रहा था वहां पे बैठ के, हैं? जैसे कहत बाटे तो बहुत नीक बाटे ना, तो ना पीते। हाँ, तो घर पे पिए, वो भी पिए। ना जाबे, ना छोड़ावे? ना, कतई नहीं जाएंगे। तोका घर में रहो ना भाई, हो जाला, ई दुआरे बैठो रहो। अरे, इतना बड़ा थाना दिया है सरकार हमको, वहीं पे रहेंगे, वहीं पे खाएंगे। ऐसा धमकी दे रही हैं। हे बहिनी, सुना। का भा? अपने उन्हीं के लगा तनिक फोन कर दा, हमरे नैहर में झगड़ा होइ गया, मारपीट, पुलिस पकड़ लइ गया, हमरे बाबू भैया, अरे कह दा छोड़ाए दे तनिके। चुप मर तू, माँ भैया खुदे बंद बा, ना छोड़ा पावते तो तोरे भैया बाबू कैसे हम छोड़ाए दी? बहिनी, तनिक फोनो के बता दे, चरौरी बिनती करे, छोड़ाए दे, उन्हीं के उ लागत शायद ना हल्का उल्का। हाँ, उन्हीं के तो लागत है, मगर हमसे उनसे झगड़ा होइ गया बा, माँ बात मानिए ना बहिनी। अरे मनसेधू हइन बहिनी, कहबू तो ऐसा कहाँ है, मनिहे ना। अरे बहिनी, हाथ गोड़ जोड़े, हम अपने भाई छोड़वाए बिना जौन सुनबे ना बे, न तना कहबो बे, तोका घरे में ना रह दे, तबो ना हो सुनत बाटेन। कहत बाटेन हम थाने में रह लेब, मगर हम छोड़वाउब ना। जब हम अपन खुद के सार ना छोड़वावत बाटेन, तो ता का छोड़वाइहैं? बहिनी, भरोसा बहुत रहने अपने बबुआ होरे से, कह दिन, "बाबू, टेंशन जिन ला, हमरे सहेली हमसे बहुत जमत हो, उनसे छोड़वा देब," कहि के, अब तू इहे कहत है। अब का बताई, कैसन कहबे करी? एक काम करे, तू इन ना कहि दे उनसे। उनसे असल में ढंग से बोलते न बोलते ना ही, बिना कहे के ना मन कहत। तू इनसे तनिक जमत है, हमके तोसी कही मेहरारू हो, उनके कही जान सुनबे करे। अब का बताई हम, चला बात करब, कोशिश करब, अगर पूरा कंफर्म में ना बता पाउब कि हाँ भाई ये छोड़वाइन देंगे। बात करब, अगर मान जाइए ठीक बा, ना मानिए तो कोनो बातो ना बा। ठीक है बहिनी, कोशिश करू पूरा, बाकी औरो कतो से देखत है अगर सोर्स लागे तो। ठीक बा।